ढेर दिन होइ गया है फोन बतलाने, चलत ही फोन बतलाए। कौनो वहाँ इतना केहू नहीं है। हेलो, हाँ, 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 I love you. हाँ, और ठीक है। हाँ, बाजार चलत है। हाँ, सोनार के दुकान पे चले के है। अच्छा, का ले? हाँ, एक ही पायल लेवइये है, चुप्पे से बेचइ दे है। हाँ, हमार पतोहियन पूछिहैं त कह दे, "पापा पैसा देहे रहे न, खरीद लेहे के।" हाँ, हाँ, ठीक है, बाजार चलत है ना? हाँ, चला, का खियउबे? चला, चाउमीन, समोसा जौन खाए के खाए लिहो। हाँ, खाबे का कहत ही ना, जौन है, देखत रहे, हमार गदेलवन पूछत है, हमार पतोहियन कैसी बतलात हो। हम कही, अपने बहिनी से बतलाई थी। कहा, अच्छा, का कहा लखत है, हम देखा, हाँ, चला, हुई बतलाते होए। अरे। कैसी बतला दिया अम्मा? हमरे बहिनी के फोन आ गया तो बहिनी। बहिनी के फोन है तो काहे बरे चौक के काट दू फोनवा अरे, तू? हम कही, मतलब, बही तू वो कहीं न, बहिनियों कहीं काट दे, तो वही काट आ, जब देखे तो हम सब आई थी, तो चाहे हम आए, चाहे छोटकी आवे, तो तू चौक के फोन काटत हू हमेशा। अब मतलब जब बतलाती है, बतलाते रह जावा करे ना। मतलब हम तोहका सबको डेराए लागे थे कि भाई कहबो कि दिन में फोन है, अपने बहिनी से बतलाती आए, यही बिना हम काट देई थे फोन। जब देखा काट देत हू। जब पापा है घरे में तो का निका तू हमेशा बतलात रहत हू जब देखा करी। हमार बहिन, हमार सहेली सब फोन करत रहत ही, ती में तोहरे सबके समनवा ना, भैया हम बोकरी खियावत रहे, हमके आई या कोनो लाओ बतलाई ले, यही बहाने बैठी है, झूठे बोकरी सानी किया, कबो ना किया, रोज सानी खियावे लाग हम कहते एक बतलाई ले, का कहती ना बहिनियो, भाई तोहरे सबके सामने बतलाई ते दे बिगड़े लागत तू, कि दिन में फोने बतलात गया, हम कहे अपन बहिनिये सब बतलाई ले। अच्छा। हाँ। चला खवावा आइल हूँ। हाँ, खवावत ही। तू जा भाई, हम अउबै। नहीं, चला हूँ, कहा गई कि चला, खाना न बनी है, चला खाना ना खाई ले। खाना पे हमरे भूख नाहीं है। भूख ना है? नहीं। फोन बतलाओ बैठ के। अबहीं ना बतला, अब बतला ले, अबहीं कहाँ अब बतलावे फोन वोन। चला ठीक है, हम जाते ही आऊ। हाँ, चला तू। हाँ, हाँ, हेलो। हाँ, हमार बड़कई पतोहिया आई रही थी, वही आते फोनवा काट दे, चला, अब रखत ही, जल्दी चल, नहीं भाई, फिर आई जाए, छोटकई आई जाए, तो वही जान ला फोनवा छोड़ के चेक करे लागे। हाँ, हाँ, चला ठीक है, चला, हाँ, वो बगिया मिलबे, चला, चला ठीक है, अब हमार छोटकई पतोहिया आई जाए ना, तो और बदमाश क्या, बड़कई क्या, तभी तो समझाई गई। एक तो गोबर काढ़े के है, काढ़ ली। का करी कि बुढ़िया है, सारा दिन फोने में बतलाता है, उसी फोने में बतलाए से ना छुट्टी रहता है। एक सब तो हमें का कर दिया करंट होए। देखात नहीं है, गोबर काढ़त है और का करत है? देखात तो है, काढ़त है। गए रहे अम्मा के लगे, ता? बैठ के फोन बतलात रहनी। अब फोनवा ऐसन चौंक के खूब जोर से काट जानतू ना, बुढ़ाई दा पगला गया, तोसी पहले हम गए रहे हैं। तो हमके कैसे बतात रहो, कहीं अपने बहिनी से? कुछ ना, बहिनी से ना बतलात रही हैं। जौन हुआ, का बोलते हैं, बगियो के बगलिए घरा है, बुढ़ौना के, वही बतलात रहा थे। अच्छा। तबे खूब जोर ऐसे, ऐसे खूब जोर अचक गई। तोसी पहले हम गए रहे, हम पूरा सुने हैं, वहीं बगियो में कहीं मिलबे। अच्छा। हम ऐसन गए, खूब जोर डेराई गए, तो हमके का भवा, कहती है, "कुछु नहीं, ऐसे बकरी सानी खियावत रहे।" हम कहे, "अच्छा।" हमके फिर कुछ कहे वहे नहीं, बस हम इतना कहे, "चला खाना खाई ले, अब कहीं चला, हम आवत ही।" अच्छा, तो और पता नहीं आई गया है। से सारा दिन, सारा दिन फोन बतलाती है, बता, बुढ़ाई ना पगलाई गए हैं। मेहरारू, आजकल बिटिनी तो ना पगलात नहीं, बुढ़िया ज्यादा पगलात ज्यादा है। पगलानी है, बतावा। चाहे जौने में सुनबू छोटका, बुढ़िया ज्यादा उ करत है। जगह तीन चार ठे गदरा तू ज्यादा है। और का? इतना तो लड़की और मेहरारू नहीं। लड़की मेहरारू ना, बुढ़िया ज्यादा पगलानी है, जनतू नहीं। ई गोबर ओबर बताओ, हमको सब काढ़े के चाही। उनका करे के चाही ना। उनको करे के चाही, आराम से फोन लेके बैठी रहती है जो उनको फोन से छुट्टी नहीं मिले तो का करी? पूरा दिन फोन देखिए, फोन बतलाइए, ये करिए। चाहे जब उनका कहबू ना, उनका केतक छुट्टी नहीं रहत। फोन लेके फोन कर लेके छुट्टी रहत है। और जैसे अब तो उन फोन काट देंगे, "हाँ, हाँ, दीदी, चलो फोन रखत है।" चला ठीक है छोटका, चला खाना ना खाई, ना हुआ है, चला खाना ना दी। चला ठीक है, फिर रहा जल्दी एक बार, एक बार रहा जा भाई, आवत करू। हाँ, चल।